आए हैं बड़का ऊ बना घूमत हैं। जय राम भैया। जय राम, का भाव? अरे भा नाई, हाँ। बड़ी बवाल है, का बताई, संदीपवा कहित है। का हो गया? अरे का नाई हो गो, मेहरारू लेके हमका सोने के चिरई बनाए घूमत है। कहत है हमार मेहरारू चौका बर्तन खेत पात कुछ ना करे। जब तोहर मेहरारू चौका बर्तन ना करी, तब यहाँ ऊ रानी साहेब हो आई हैं बन के। हाँ भैया, तब? हैं? बताओ, अब की तो हलहलाए दी पकड़ के उनका, जानत हो का कहत है? हाँ। कहते हैं, भैया हो, तू हमरे मेहरुआ से नहीं ना खाए के मांगो, ना पानी मांगो। एक दिन तई कही दिन मूड़ पिरात है, तई दवाई दे। हाँ। संदीपक मेहरुआ से, अपने छोटके भैया मेहरुआ से। तो तू ऐसे कहा था? अरे यार, तब का करी? अब गुहाई है, हमरे दुख मा ऊ ना काम आई, ओकरे दुख मा हम ना आई, तब तीसर क्या आई? कोई आई बिचवा में? अरे तू ओसे बड़ा हो, तू का छुही ना चाहिए, कोड़िहाई डराओ भैया। क्या का? वही मेहररुआ को करे। ई बताओ, तब हमरे जब मेहरारू लड़कियाँ नाई है, वही है बेचारी, तब ओका हम लाई के कुल गोंडा से अथर्बन झोरा झोरा सामान ओका लाके छोटकी कपने हम दीत है, संदीपक मेहरुआ। हाँ। जब मलगज्झवा तब वही लूटत ही है, तब जब हमार भैया हाथ गोड़ पिराए लग तो क्या करी बताओ, हैं? तो खवाओ पियाओ उतना सब सही है, पर छुई ना सकते हो का? के? कोड़िहाई जाबो भैया। के? अरे वो पुराना जमाना नाई है। अब हियाँ देखो जेठ भयो एक्के थरिया में बैठ के खात हैं। अब तू सोचत हो का हम छुई? के तो का? संदीपो तो सकत है। का तुझसे कहा रहे कुछ? तब और का, कहरा मार देब उन्हें फूट फाट जाए। के का हम? तब और का? संदीप? हाँ। अच्छा, उनके मेहरुआ से हम बोलबे तो मरिया में फूट फाट जाबे। अब जब छूबो मुँह डबटो, गोड़ डबटो, तब अरे सब कोनो बड़ा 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 को होई कुल। भैया, हमार गलत नियत नाई है, लेकिन अब बताओ, अकेले हमरे वही है, शादी ब्याह, सुनो, जब ब्याह किहन, हाँ। छोटकने का अपने, तब जब ओकरे ससुराल से विदा करे लगी सबे, तब कहिन बड़कनू देखे, अब तू ही तोहरे हवाले करी थे, तब अब ना देखी हम, क्या देखे बताओ, क्या देखी? तो उतना कहा था, अब तो पूरा। अरे यार, वो सब नाई है, लेकिन अब वो संदीप जब अइहें ही, मिलिहें तो तुका समझाए दियो कि जो हमार उनके कोनो ऐस बात नहीं है, लेकिन अब वो खाए पानी दिए हमें बस। लेकिन वो भड़का है संदीप। का कहते? वो कहते कि कुछ है जो चक्कर चला है हमारा भैया बड़का। अरे यार, खाए पानी दिए, बिस्तरा लगावे, हमार हाथ गोड़ कह दे, और इससे ज्यादा हमें का चाहिए उनसे, कुछ अब ना मान लो चाहिए। रात के बिस्तरा लगाई, हाँ। और हाथ गोड़ दबावे। अरे हाथ गोड़ के दबाई बउरहा। तो अपने तो कहा था। बा यार, इतना तो कोई छोट ये संदीप तो तू बताए, छोट भाई उन्हें मेहरारू संदीप का समझाए दियो यार, गलत बात नहीं है हमार भैया। अरे संदीप, का हियाँ का करत हो? के हो भैया, प्रिंस? प्रिंस पहचानते ना तू तो दिना भर दिन, जब से तोहार बियाह होइगा, 4 महीना होइगा, जब से तो तू हम देखी तो कहूँ बाहर बैठा हो, झुरान मुँह लटकाए, एक कवन टेंशन तो कमा का करी भैया, एक मिला हमार भैया है रणवा, जब हमें जिए दे तब ना हम इधर उधर उकरी। अरे तो वो का करे? अरे अब का ना करी? कौन टेंशन तो का? कौन टेंशन होइगा? भैया बतावे लायक ना है कौन टेंशन होइगा। तो हम का बताई? अरे अब बियाह कह के हमार लेके आवा है, करते भैया। तब बताओ, इधर उधर हम घूमी तो रात बिरात कहूँ गायब रही, कोनो अता ही पता ना है हमार। ना कोई ख्याल करे, ना कोई खबर ले वाला। इहो तो ना पूछी तू कहाँ रहे हो। हाँ। अब है दिन भर काम खेत में कर कर हम मरा जाइत है। और संझा होते तो हमरे मेहरारू से ऊ कहत है कि हे छोटकी, चली आओ तो हमार गोड़वा सार दे। और हियाँ से कबन गोड़वा सराई, जा हियाँ से लेके हियाँ तक इलाए के। अब मैं बताओ, बड़ा बड़ा को है के ससुर, हाँ। ओका छुअत है। अरे उनका नरकम ना पैठारी लागी भैया, हमार रुआवा दुख की नहीं में। अरे वो बहुत बड़ा बेईमान है, हमहू मिला रहा। बेईमान है कि वो कात रहा ना, काते की का ना है, हम ई चाहित कि वो हमरो कुछ सेवा पानी, हमरो खटिया बिछौना बिछावे और हमार गोड़ हाथ तनी दबाई दे, तो हम कहना रे भाई, तू बड़ा बड़का होई के उसे गोड़ दबो, जो कोई अरे कोनो बात हो बताओ, तू ही बताओ अपने भाई, हम का करी, बहुत हम टेंशन मान भैया। और का हमार बियाह शादी होई के हम नरकम साले हम बियाह होई के हमारा भी देखो तो मुँह नाई देखे के पाए नहीं, हम सोता इसके देखे के पाए नहीं। का भाई रणुआ है, का बिहाव अब तो ना होई, का भगाई दो अलगे कहूँ परदेस, परदेस चली जाए। मरी गए हमार बिहावा करवा लेके दादा, मरी गए हम। अब हम कैसे जाई बताइए अपन दुख। मारे पूरा पैसा तू खर्च करो, मेरे को खुशा कोई दूसरे ले। चुप हो जाओ, लेकिन अगर कुल छोड़ो, चुप रहो, कब मिल जाए थोड़े, चलो गोड़े हाथे गिर के समझाए लियो, नहीं तू का मार डाली टेंशन में, तू ऐसे मर जाबो। हम इधर उधर पिए बैठा रहते, कोनो हमार पता ही ना है कि हम कहाँ जाई थे, कहाँ नहीं जाई थे। ये लागे तब तो कोई कैसे सुखाए गए से तने। चलो थोड़े भैया से मिला जाते हैं, उन्हें समझावा। समझाई भी ना उनका, उनका आज हम चलो दागियों ने थोड़े बातचीत करके समझावा जी। क्या हुए हो? क्या कह रहा हो तो भैया? आओ भाई, उन्होंने को बताई क्या हुए? कि ई छोटकना तय कहाँ है? कौने ई का बला लेके आयो थे रे? हाँ? कम थोड़े पिए है आराम से। का भा बतैबो? का भाई, वो है मेहररू वाला हुए, टेंशन बात है और का? कवन ते, अरे तू बर्बाद हो जाओ, बब्बे काम करे कह दियो। ये हच्चोस कथी है, वो करे, मेहरारू घातन बुलुर बुलुर। अबहीं काम, दिन भर पूरा खेतन में रहे ना हम। बड़ा बड़का अबहीं काम। कौन कौन मेरे काम? कितना काम करी हम? कितना काम करी? तू कितना काम करते हो? कितना काम करे वाले हो? पहले बतइबो, कितना काम करे वाले हो? काम तू कराओ? कितना काम करे वाले हो? बड़के हो काम। पूरा दिन हम खेत में रही, घर में तू रहो, ई कौन बात हुए? घर में रही? तुहका जौन सक्के बीमारी है ना, लइ जाओ तू वही मेहररुआ पहिया दिनों रात धरे रहो अँखिया, अब ओका देखा करो, देखा करो, ओका देख लियो। बताओ, जब से हमार बियाह कराई लेके आओ, एको दिन हम पत बेईमान के बियाह हुआ लेके रे, बेईमान के। ई जब होता तब ई शक करत है, कहत है कि तू बड़ा बड़का होइके, अब बड़ा होइके तो हम के मेहरारू बोलबे न करी, खाना ना मांगी, पानी ना मांगी। कहो। पकड़ पकड़ के ऐसे कर, ई कौन बात हो? दिखाओ, दिखाई दियो, दुनिया के दिखाई दियो, दिखाई दियो दुनिया के मेहरारू परपंच। तुमका जौन बिलमाए हैं कुल गाँव वाले, दुइ चार मिला दोस्त इनके, इनका समझाओ नहीं, भ्रष्ट हो जाई घर परिवार मिलकर ना मूड हमार ना खराब की हो आज, तू बता देते आज, आज मूड हमार ना ले जाओ यार, नहीं अब नहीं ना जाओ, या तो तू घर छोड़ो तो हम छोड़ब घर। तो सुबेरे बेटा तू और तोहर मेहरारू नजर ना आइबो घर में। अगर बड़के भैया सर से हाथ हटाए दिन तो बर्बाद हो जाओ। हटाओ हाथ आपन। का हो? तू आपन हाथ हटाओ। हटाई? मैं तोरे हाथ के नहीं काम है। तो तेरी बेईमान के रे, जा, जा, बेईमान ना है। अब हियाँ से हाथ हटाओ, तू बस। मेहरारू हाथ लगाओ, चुप रहो। हियाँ आस पास खेते पानी में कोनो कोन किनारा गोड़ा कर देता, इनका करेजा फाट जात है। अब दूध दही देखो, मेलिया मेलिया भर भर पियत है। ये कहते हैं, "हमरे मेहरारू बोलबे न करो।" अब मेहरारू न बोली, तोहरे मेहरारू बोलिहन, तो ई भर जीवान कर लिहन, तो का भा रे? मेहरारू बोलो। हाँ। सब कुछ करो। नहीं, नहीं, मतलब हाथ जोड़ी, जाओ तोहरे मेहरारू के लरी मोती लाग, हम तूर ली थे, बोली थे तो जाओ ना बोलब, लेकिन तू तनी भाई कहो कि 1 रुपया तू आँखी देखत पाई जाओ, 1 बिस्सा जमीन तू पाई जाओ, तो ना पाइबो। समझो? बेईमान के रे, फिचिर फिचिर करत हैं। नहीं यार, कुछ ज्यादा है थोड़े, लेकिन यार, देखो, बड़ा बड़कवा हो तू। इनका बताओ, ये बड़ा हो। गुचुर गुचुर का, गुचुर गुचुर करी था यार, प्रिंस। मुहारे बैठ बैठ के गाँव गढ़ी दिखावत हो। गाँव गढ़ी अब मुहारे बैठ के भैया, तू आपन मेहरारू ले लियो और आपन ले जाओ का परदेस, मना हो का फूले बैठाओ, मना हो का सुहराओ बैठ के जिनरन, मना हो का देखो। आपन मेहरारू ले लो, मतलब इसे हमार मेहरारू रखे हैं। हाँ, रखे हैं। मतलब ले लो। अरे मेहरारू हमार हो, चाहे जौन करी। बदनाम कर दे पूरे गाँव में, हमें बदनाम किया देते थे बदनाम झूठे तू खुद हो। नफा ना जफा दिल बेकार में खपा भाई, एक्को दिन कौनो को ना बात ना चीत, बस ऐसे मेहरारू हमार में ले जाओ तू मेहरारू अपन। चला जा, मूड ना चला जा, मूड खराब। आए तू घर, आए घर, आए, आए तू। बौरान है। अपने ना उठा के हो। ई छठिया है। लग जाओ कहूँ, अगर हमार मेहरारू कुछ भवा के जिनका तो बताइए। छठियान है आज। आज छठियान आयो तू घर, घरा नहीं पाऊ। आज तो तुम्हें बचा बचा दी, हम पकड़ के आयो। या कब गुस्सा ले लियो जमीन। अब इनके भवा सही मजा है। यार, हम्मे मारत है और उनके साथ दे आए ना।